हे बड़कई भौजी, अरे ग्वाला जका उहे कह दे निकरे जल्दी से। अरे क्या है भाई, निकरा बहुत देर से, अब अति देर से कही रहन निकरी आओ अब। ए अम्मा, ए बड़की अम्मा, कह दे निकरी आओ, निकरी आओ, नहीं तो बहिनी हम यही ईंटा गुम्मा लेके बहिनी जुट जा। माय स्वीट हार्ट, निकल रहा हूँ। अरे झिनकू का बप्पा तुम, मने तुम हियाँ का करत हौ? मोटकनी, अतने दिन से उल्लू बनाइत रहेन मोटकनी, मने हमहिन आहिन रहेन रे। ए बड़कई बप्पा, ई जो मनिया बतला रहे रॉन्ग नंबर बा, ई बड़कई बप्पा तुम ही बने रहे। अरे हाँ, हमहिन आहिन रहेन, लेकिन तुम सब जने कहीं आइ गई? अम्मा हो, अरे छोटकी, मंझली, गुठली, तुमहूँ पंचे हिये हो का सब जने? लेकिन झिनकू का बप्पा तुम यही बिध करियो, मने काहे खातिर, हमें समझ में नहीं आवा बिल्कुल लाई। अरे हाँ मोटकी, हमहिन आहिन रहेन, मजा लइत रहन, मजा। हम कहन देखे हमार मोटकी चीन्हे पावत कि नहीं चीन्हे पावत है। मजा लिया तो रहे। ये बड़का बप्पा, ये सुना है, तुम्हारे मजा के चक्कर में यहाँ घर में महाभारत उठी रही, ई तुमका आँखिन से नहीं देखात है। अब भैया हमका तो देख लिया, हाँ? लड़ी झगड़ के अम्मा बुलेट से हमका लइके आई कलवा का साथे, मने हमार तो लिहाज करे होत कि गुठली होरी का कहिए तुम्हें खिलवाड़, तुम्हें हंसी मजाक से। आ हमका पंचन का देख लिया बड़का, हैं? बड़के जिज्जी के ऊपर शक करेन, शक बड़का जिज्जी के ऊपर, हैं? अब तक तुमका बड़का छोड़ा बना हम पंचे। मने घर में चूल्हा लगा लेन, जौन जिंदगी में कब्बो सोचे नहीं रहा, बड़का जिज्जी के ऊपर अत्ता बड़ा इल्जाम लग गवा तुम्हारी वजह से। बड़काऊ जाओ, जाओ, तुमका भी नहीं सोचे ना है कि मने अत्ता बड़ा मजाक करियो बड़की जिज्जी के साथे, मने काहे, काहे इतना बड़ा मजाक करियो, बताओ हमका, जवाब दियो, जवाब। काहे करिए रे बनवरी, यही भी का ड्रामा, काहे करिए? मने हम तो सोची कौनो मनियावा आए, वही खिलवाड़ करत होई, अबहिन तोही का हम पंचे अच्छे से प्रसाद दे देत, अब चेहरा ना देखा दे, बता काहे करिए? अरे हम तो ऐसा ना मोटकी से मजाक करित रहन, आ मोटकी का आजमाइत रहन, मने आजमाइत रहन कि देखी मोटकी से अगर कहू मनेवा ये भी फोन करे तो मोटकी कहीं भी बतलात, कहीं भी नहीं बतलात, वही के झांसे में आवत है कि नहीं आवत है, मने आजमावे खातिर मने ये भी का ड्रामा करेन ना है। आजमावे खातिन करियो रहा झिनकू के बप्पा ड्रामा। अब बता तुमका हम आजमाई था बहिन। अरे उ तो आजमावे खातिर या फोन करी रहन, लेकिन ई जान गयन कि हमार मोटकी केहू गैर मनई से बतलात नहीं ना। मतलब मोटकी का जौन हम परीक्षा ली ना, वह परीक्षा में यहाँ पास हो गया, पास। दहिजरा का पूत, वही दिन चप्पल उठाए के लइके चटकिलिया के बातन में यहाँ, उ जौन मारे जात रहा काहे खातिर, उ कौन ड्रामा रहा है? चटकिलिया पूरे गांव भरे में हमारी पतोहिया का बदनाम कर दिहिस, कहिस कि कहू से बतलात, कहू से बतलात फोन पे यहाँ, तो चप्पल लइके मारे दो, रउआ कौन तमाशा आए रहा सब, फिर ई बता हमका। अरे अम्मा, वही तो ऐसा नहीं है, जान के नाटक हुआ करे रहन, नाटक कि जौने कहू कि हमरे ऊपर अब शक ना हुए, दो चार दिन और परीक्षा लिए के रहे, ई लिए नाटक हुआ करे रहन। बप्पा बड़के, अब परीक्षा तो अब हम सब जने तुम्हारी खरबे। मने घर में तमाशा करवाए के तुम परीक्षा लिए रहे बड़की अम्मा का, तुमका बड़की अम्मा के ऊपर विश्वास नहीं ना, तने दिन शादी ब्याह के होई गई, हैं? अब तुम परीक्षा लिए चले हो। ला, ला, ईटा का होइगा बुआ, ईटा हमार कहाँ छोड़ा के धरे रही, ईटा लाते। तो चलो, सोचत का सब जने, हमला बोला, मने इनकी वजह से हम पंचा बड़काई जिज्जी के ऊपर शक करेन, शक, बड़काई जिज्जी कत्ता उल्टा सीधा बोले ना, कत्ता जौन है, दिमाग खराब कर दिन बड़की जिज्जी, रोए के ऊपर रोए जाए, रोए के ऊपर रोए जाए, तब ही ना इनका बड़काऊ का समझ में नहीं आवा कि घर में का होई रहा। आ मने इनकी वजह से हमार कलवा बुलेट चलाए के लइके गवा गुठला बच्ची का आने इतना रिस्क लइके। हाँ, अब तो इनका प्रसाद दिया इनका पारी। नहीं तो बड़का बप्पा, यह गमला तुम्हारे ऊपर मारे। आ, ई काया करे रे, हमरे मुँह फूट फाट डारिया गमला से, काया करे रे, कलुआ? ई आई करे ना, my sweet dear, my sweet जानू। आ जाने भी बतलात रहे ना बड़की अम्मा से, वही का यहाँ सजा है तुमका मिली। अब बड़की अम्मा होरी तुम पंचा शुरू करो आपन यहाँ पर। अरे अम्मा, राय दे रे, राय दे अम्मा रे, राय दे। हमार मुँह ऐसन फूटी का तो और मुँह तो आड़ा आई है। अब भाई कहाँ प्रसाद मिला बनवारी तुमका? अब बारी बारी सबका प्रसाद दई। अब मोटकी सबसे लास्ट में प्रसाद दई तुमका, लास्ट में यहाँ। जौन करम करिया हो ना मोटकी के साथ है, हैं? जौन कांड करिया हो, मैं मोटकी के तुम परेशान करियो। लिया, ले लियो प्रसाद, ले लियो। बहुत मन बड़की जीजी का हमार विश्वास तोड़े हो, सबका विश्वास तोड़े हो, सबका विश्वास। तुम्हारी वजह से हम पंचे अलग हो गए। हम बड़की जीजी होरी कतना कतना गलत समझन तुम्हारी वजह से। बड़की जीजी के ऊपर इल्जाम लगाई दी ना। ले, ले लियो बड़का, तुम पावा भरक हमहू से ले लियो प्रसाद। मने बड़की जीजी के ऊपर इतना गंदा इल्जाम लगाए हैं, मने एक बार बक्कुर, बक्कुर नहीं फूटा मुँह से कि रहे दे हम मजाक आए करी। अरे कम से कम बड़की जीजी के साथे मजाक करत रहे तो कम से कम छोटकी मंझली उनका अपने तो बताई देतू कि तुम पंचे ऐसा, ऐसा मत कहो जौन है, हम मजाक आए करी तो हम मजाक। ले लियो प्रसाद। अरे राय दे मझली ओरी, राय दे छोटकी ओरी, राय दे। मोटकी ना मारिस, रहइ दे, रहइ दे। हमार करिहाव, हाथ गोड़ मुँह सब फूट फाट डारे तू मज्जे, रहइ दे। रहइ दे रे अम्मा, बचाई ले अम्मा, हाथ जोड़ित है अम्मा रे। अब्बे कथा का बचाई लिया, अब्बे तो हम बचे ना भैया। अरे भैया जा, तुमका ई भी तो नहीं करे चाहता रही। अरे गुठली तोहू मारबा या? नहीं, नहीं, हम ना मरबे। अब हमरी बदली भौजिन मरिहैं, जा बड़की भौजी जा। सब जने मार लीन, अब तुम अपन बदला ले लियो जाए। का करी झिनकू के बप्पा, तुमका का करी? कौन सजा दई पहिले बताओ हमका। अरे मार दिया जाए, तुम्हें छोड़ दिया जाए, बोल तुम्हारे संग सब क्या किया जाए? अरे मोटकनी, हमका छोड़ दिया जाए, हमका छोड़ दिया जाए, अरे हमरे संग हमका छोड़ दिया जाए, हाथ गोड़ हमारी टूटि गए हैं, टूटि गए हैं, हमका छोड़ दिया जाए, हमका छोड़ दिया जाए। नहीं रे मोटकी, छोड़िस ना, जौन यह गुनाह करिस है के गलती के सजा दे, तहूँ दे, तहूँ दे सजा, मार, मार यहाँ मुंगरी उठा के मार। अरे नाई मोटकी, हमका माफ कर दिया। बस ये अइसन हम त थोड़ा हँसी मजाक कर लीन रहा, तोर इम्तिहान लेत रहन मोटकी रे, हमका माफ कर दिया। लेकिन हाँ, एक बात अच्छी लागी हमका कि इम्तिहान में यहाँ तोय जरूर पास होइ गए। तोय, मतलब तोय हमरे कहे बिल्कुल नहीं आई, मतलब अनजान मनेवा कहे बिल्कुल आई नहीं ना। परीक्षा ले आता दहिजरा का पूत, परीक्षा हमरी पतोहिया का। अतने दिनन से आई होइगे, आज तक का कौनो न बात सुनेन, न बतकही सुनेन। मनी यही का हमरे बहुरिया के ऊपर विश्वास न, मार ये मोटकी मार, छोड़ ना, मार, मार एका, मार एका। मार लिया, मार लिया, तुमहू मोटका मार लिया। तुम्हारा अगर मन कर रहा है तो मार लिया, हम मना नहीं करी तो मार लिया, कौनो बात नहीं, मार लिया। नहीं राधे झिनकू के बप्पा, हम ना मरबे, हम ना मरबे झिनकू के बप्पा, हमरे हाथे से नहीं मारा, मार जात के हम मारी अपने धर्म पति कहिया। लेकिन एक बात हमका अच्छी लाग कि हमरी परीक्षा जौन लिहो, हँसी मजाक करे, उ परीक्षा में यहाँ हम एकदम खरी उतरेन, एकदम पास होइ गएन। यह हमका सुनि के बहुत तसल्ली भय, बहुत तसल्ली झिनकू के बप्पा। देख लिहा सब जनी, अब तक प्रूफ मिल गा। अब देख लिहा भैया, हमार भौजी केतनी नीक है कि तुमका छोड़ि दी, छोड़ि। अब तुम आए रहे हमरी भौजी का यहाँ सतावे। देख लिहा, हमार भौजी इतनी नीक है कि वही के हाथे से मुंगरी मारा नहीं मार गए। अब मेहरी होता ना तो कूटि दियाते तुमका अच्छे से। देख लिहा बड़के बापा, हमार बड़की अम्मा केतनी नीक है, देख लिहा। अब तो तुमका विश्वास इम्तिहान ले लिहा। जिंदगी में बड़के बापा कब्बा सुनी ना कि हमरी बड़की अम्मा का यहाँ तुम इम्तिहान लिहा। हाँ नहीं तो पूरे घर में महाभारत मचवाई दिहा तुम। सही में रे मोटकी, तो देबी नहीं करी देबी। हम तो सोचेन ना तोय हमका बहुत मारिहै अब्बे, लेकिन तोय बहुत अच्छी, बहुत अच्छी है रे। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता भी है। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता भी है। चलो झिनकू के बप्पा, चलो, चलो तुमका दवाई ववाई लगाई देई, चलो, चलो, चलो झिनकू के बप्पा, चलो।